आइ गएन ड्यूटी से। ए अम्मा, अम्मा रे, अरे ये साग सब्जी फल तरकारी कुल ला उठा ले जा रे। हे हमारे जाने मन जाने जिगर, मुझका हो तेरी कसम, तू जो मुझे ना मिला मर जाऊंगी मैं सनम। अरे ददई, लागत पहिला पगार पाइ गए का? झोरवा भरि के नाशपाती, केरा, का बोले, अमरूद रे, सेब रे, संतरा रे, हाय रे दादा, कुल मेर रे। लाओ झट से तड़ियाई ली का का है। लाओ तो रल्ला भौजी लगा तक। अरे दादा रे। आइ गए हो? हे? हाँ, आइ गए। तनी अम्मो क बोलाइ ली। अम्मा, या अम्मा। अम्मा, अम्मा, अरे यार, मुँह पर से तो हटाओ, बोले ही देती हूँ। चुपाई मारे रहो, बता दिया था, यही नाते तोहरे मुँह पर पता ही आई। का अम्मा, अम्मा करे हो? हे, दूरवा से तो दूसर दूसर देखे रहन। हाँ, देखा, आलू बुखारा रे, चीकू रे, संतरा रे, केरा रे, नाशपाती रे, ई तो कुल फला फरूट है। निचवा तर करियो। लागत है, पायो हो पगरवा का? हाँ, वह यही नाते तो अम्मा क बोलाई था, दई देई। कहो, तू बहुराई गा हो? मने बूढ़ा पुरनिया देवे खातिर लबलबान हो। अब कौन जरूरी है अम्मा का देवे का? धई देते ही चाबी तो घंटा भर ये रहती, वैसा ना पौती सुधिए ना, सुधिए ना, ऐसा मने मालिक बनावत हो। यहाँ जवान जवान मेहरारू एक्टिव दिमाग कही, ओका ना दई का, अम्मा, अम्मा करे हो। तू भरी झोरा फल फरूट कुल लइका, तब हम जान गए तू पगार पायो। और का पगरवा पौते अम्मा, अम्मा ललाए लागल हो। अरे यार, तब महतारी का सोची था दई दी, अपन खर्चा पानी चलावे घर का। अरे हलो, अत्ते गुस्सा का बताई था तुहा, जाना था, ओहमा में से कुछ काटो कपटो अलगे है, नहीं कल का बांट बखरा होइ जाई ना, तब हे ठंगवा खिलायो। अरे यार, तो बांट बखरा होइ जाई तो का अम्मा पप्पा बांध के लेके चला जाई, हाँ? जवन जेकर रही तवन तेका देबे करी, हाँ। हे, तुम कुछ नहीं जानते, दुनिया अभी देखे ना आए हो। तो तू देखाओ ना दुनिया। हाँ, तो हम जौन कही तौन सुनो, जाने हो, जैसे पावल पहला पगार पाओ, तैसे अम्मा अम्मा करे लागो। सुनो, कही था ना कि का बोले, देख लो हमार बेटा सुन रहा था, हमरे बेटा माला ना आई है, दखिनहा हरदम पहिने रहा थी, बड़की जीजी हरदम पहिने रहा थी, सबके है, हमरे ठू सीकड़ी ना आई है। और का बोले, इनमें से पैसवा दे दो, कुछ धरे रही बटुअरी, तब फिर और बटुअरा, तब एक ठो सिकड़िया हमरे होइ जाई। हाँ, देखो तो तोहर मायो नहीं बनवाए देती तो कम से कम तू तो सोचो। कहते सैतिया सोनवा सहतो है। अरे मने सोनवा सस्ता है, 80-85 भागा है। अरे ओ कुछ हुए, सिकड़िया एक ठो तू अपने मेहरारू बेमत कह दियो जाने हो। देखो दुनिया में मर्दे कमा धमात हैं, लेकिन वही में से तू बहुत काट कपट मेहरारू बेमत करा करत हैं, जेवर गहना बनवावा करत हैं। तू हो, बस उस घर ही झोंको, घर ही झोंको, हरदम। तो अम्मा पूछी तो अम्मा से काव कहा, आखिर अम्मा तो पूछी बाबू पगरवा पायो कि नाई? कौनो जरूरी है पहिल तनख्वाह पायो तो जुरते बटनी बांटे लागो, हैं? कुछ बहाना मार दियो। तो तू सिकड़िया पहिनबू तो अम्मा काव कही है कि कहाँ से चक्के में आए गए के नाई रहा? अरे भला भाई, हमरे सिकड़िया तू टेंशन ना लियो जाने, और तनिक कहो भारी या कौ इंची। हम भला भाई अपने नैहरे बहाना बनाई दिया, जाने हो, कह दिया नैहरवा मिला है। सही यार। ता, वही नाव लई लेवा ना के वक्का करिया ना सक्का, और खुले आम रानी बनी पहिन घूमे मिली। ठीक है, तब लई लियो। अच्छा, हम झोरा लेके घर में जाई थे, और अम्मा से कह देबो उधारे बाड़ी पैसा लेके, और फल फल कुल ला है, हले अम्मा खाओ, काट के दे देबे, में से खाइए वही। तब लई जाओ, और तनी हमहू पानी वानी पूछ लियो। तू है तो अपन सिकड़िया हुआ सा है, और हम ड्यूटी से आई, हम पनियो नहीं। तो जौन मेरे का बात कही करा था, मने तू हमारा धुआ धुआ पानी नहीं पूछा। अब भलाई था। यहीं रहो, अब यहाँ से उठो ना, यहीं लेके आए पनिया। अरे, अब यहाँ से उठ के कहाँ जाओ? अब भूजा चबाए लिहन पेट भर, तिहा होइगा। ए, जब दिल न लगे दिलदार, हमारे गली आए जाना, आए जाना, आए जाना, आए जाना, आए जाना। ये कुल गनमा तो अब सुनही नाहीं मिलत। पहलवा रेडिया ओडिया बाजत रहा तो सुनाए पड़े। और नाहीं कहूँ लाउड स्पीकरवा साइकिल लाद के कुल बजौते ले जा तब्बो सुनाए। अब तो जमाना में बदल गए। ए जब नींद जाए ना रातों की रानी हूँ, हाँ, जब उम्र जाए ना तन्हा गुजारी, धड़कन बढ़ाए, सीटी बजाए, करे छेड़खा, भुलाए गए। का गावती हो अम्मा? अरे मनई हुए गवही बजवही लागे, डोल गए मन, पहुँच गए कहूँ दिमाग। ई का हुआ था मैया? जैसे लागत है कुछ सोना चांदी हो का? हाँ अम्मा, सोने के सीकड़। यह जब तू खेतवा कलंगिया गए नाई रही, पियजिया भौरा, त हमरे भैया आए मोटरसाइकिलिया से, मझिलकू, तो दई के जुरतिन चला गए। हम कहन पानी पी लो, पानियो नाई पीन। देखा मनी था। हाँ, बढ़िया तो है डिजाइनिया सिकड़िया का, बाकी तो ऐसा चक्के हम कैसे दई के चला गए। है रे अम्मा, चक्के में नहीं। का बोला दखिनैया अपने कोठरिया में सूती रही, बोलू गोहराइबो कहने, "ए दखिनैया, ए दखिनैया," सुनबे नहीं की। और बड़की जीजी के जनते हुए सही नइहरे गई, और घर मा सब यहर वहर रही। तो भैया हमरे अइसने टाइम पर आए कि हम ही भर रहन। अब भुर्र भुर्र मोटरसाइकिलिया भा तो बाहर वहाँ डड़ियान, कहिन बहिनी रुकब नाई। का बोला, अम्मा कहाँ ही? हम कहेन अम्मा तो चली गई, वो पियजिया जौन बैठाए रही, 20-25 रोज हुआ था, वो गई तनिक भौरा वौरा भी सींच गा है। तब कहिन अच्छा रहा, जो दूसरे घरी कब आए, तब अम्मा से बेटा बहुत जल्दी में आई, कहूँ बराते वराते मनो जाइबे रहे, हाँ, दोसे वोसे। अरे वो कुल बात ना है, चलो अच्छा आए दिए, लेकिन तू हमसे कब कहबो ना किहू कि हमरे नैहर सीकड़ मिलैया है। जब ई कुल चीज मिलैया हुआ था तो जरूर है कुछ ना कुछ महतारी धिया में प्लान बनत है, बातचीत होत है नैहर मनइन से, तो तू कब हमसे कहबो ना करियो। अरे अम्मा, वो हमरे नैहर महतारी हमें बताए रही। अब हम कहेन दादा, अब जौहलिंग जब तक हाथ हम ना मिल जाए तब तक अपने सास से ना बताई। यही मारे अम्मा हम तोसे ना बताए रहन कि दादा जब तक मिले ना जाए नैहर धन का कमन। वह अम्मा हमरे मझिल के भाईवा के बेटवा नाई भय रहा, तो ओकर का बोला मुड़नवा रहा, तो हम अपने नैहरे से वही घरी रिसियाए गरन मझिल के भाईवा से, जान बूझ के। 500 रुपया डारिस खोइछवा में, अचरवा में हमरे, जब बरवा रोपत रहन। अब 500 रुपया अपने मेहरारू देवाए के मुँह बंद, हम कहेन दादा ये दिल्ली बम्बई कमा के पैसा झारत हैं, और इनके 500 के नोट ज्यादा नाई निकरत, तो हम रिसियाए गए रहन वहीं। हम कहेन मझिलकी भौजी और मझिलके भैया, आज से हमार तोहरे लोग से बोलब चालब बंद। तब अम्मा हमरे नैहरा से और कुल भयन भौजाइन के फोनवा आवत रहा तो हम बतुआते रहन, महतारी के फोन आवत सबके बतुआई, बकिल तो हम मझिलके से कहाँ बतुआत रहन। हम ही वही रिसियाए गए कि हम गटक सीकड़ दिहो तो बात किहो नहीं ना किहो। अरे तो जब औकतिया है भवे तार कमात है तो कहे होबू। हाँ अम्मा, हम माँ की गए, हम कहेन हो देखो दिल्ली बम्बई कमा के रुपया झारत है, निकरत नाई निकरत। तो अम्मा हमरे भैया हो जानो कि 2-3 साल का उनका बेटवा भा है, तो शायद गाँव वहाँ है टहरे। अब का बोला हमरे भौजाई नैहरे बियाह हुआ बा, तो वह सिकड़िया कड़िया मने हमरे भौजाई दी, कहीं हले जा दई के मनाए लो बहिन। तब आए गोड़ वोड़ धरिन कहिन बहिनी हले अब खुश भए, हम कहे हाँ काहे नहीं हुआ, मने अब जब अपने मन से ना देबो तो लड़के ले ली था। तो मने अम्मा हंसे लागे इतने भैया हमरे। तो नीक तो है, लइ जा अपन बहिनो वहिनो बढ़िया बा, मजबूत बा। ये अम्मा, तुहूँ का कब कहूँ जाए वाए करही, जैसे रिश्तेदारी रिश्तेदारी, तो हमसे जुरते कहो अम्मा, पहिनाए देब तुहूँ। अरे अच्छा, कहूँ सास पतोह में बाँटा है, जहाँ मन कही पहिनाए देहो, पहिन के चली जाल कर, का करे का। ठीक है अम्मा, तो जाई जतनियाए दी। हाँ, जाओ जतनियाए दे, हुए देखो तार नैहर केतना नीक है, तोहरे भाई भाई दीन, दखिनहिया उखिनहिया कुछ पइबे नहीं करती। हाँ अम्मा, हुआ मुँह सोची था, दखिनहिया उखिनहिया कठू नहीं हुआ, उनके लोग तो पइबे नहीं करती सही। तो लइ जाई था अम्मा, जोगाई दी। हाँ, जाओ, जोगाई दो दादा, सोना चानी एहर ओहर नाई फेंके चाही। नीक करिस हमार पतोहिया लड़ झगड़ के भाई से लइ लेस। ऐसा ना झटके तो मिली नहीं। और जौन कुल हरिया पतोहिया है, उन्हनों का लड़ झगड़ के नैहर मनई से मांगे के चाही। तो नैहरे तो बकुरवे नहीं खोलत ही। का खोलबे करे कौनो, जेकर देवे लायक रहत है, तेही दिया था। ये देखो, कही देस पाई गए। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। ए आवा बिताइला दुपहरिया बिताइला। ला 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 ला। हाय रे, ललका जीजी, हथवा में का हुआ? ए, ई तो सीकड़ी हुआ है, मने रोल गोल का। अरे, भला भाई, बाऊ रही। मने रोल गोल और सोना में तो नाई फर्क मिला था। हे देखो सुतारे। हे हाँ हो ललका जीजी, सोना हुआ। हाँ, जानत है, हमरे बरिया दे। अरे, हमरे मझिलकू भैया आए रहे, जाने, जब तू सूतती रही, जोर जोर जगावत रहने, दखिनहिया उठे, दखिनहिया उठ, तब तू उठी नाई है। तो यह अरे दिया हुआ है। सौरी सहित गए नाई रहन नैहरवा, आज के 3 साल पहिले, अपने बम्बई वाली भौजी के, तो कहाँ कुछ दिए रही। ओकरे बाद मुड़नवा रहा, तो मुड़नवा में गए रहन, तो वह 1000 रुपया गिरा रहा, मने 500 रुपया भैया मझिल के, 500 भौजी, और मने और सब मिला के दे रहे, ओकर बतिये छोड़ो, तो 1000 रुपया बजान उनके लोग के जरिया से मिला रहा। तो हम रिसियाई गए रहन जिया, हम कहन भैया जब तो सीकड़ ना दियो तो हमसे बोले ना, इतना इतना कमात हो, का करबो? तो मने जब 3 साल बाद हमरे भौजी के नैहरे बियाह परा है, तो आई है शायद गाँव, तो मने लइके वहीं से आई। तो भैया पठाई रही कहीं जाओ भैया और रिसिया नहीं। तो मने भैया हमरे दीन, कई बहनी अब रिसिया, कहे अब काहे रिसिया? हाँ, तो नीक है, मजबूत तो है। और ललका जीजी बोलाए तो नाई रही, जोर जोर बोलाउती तो सुनी। अरे बउरहियो बोलाए रहन तो तुम सुन नाई पायो। तब वो ललका जीजी जानो तोरे नैहरे भाई भाई नीक है। लड़े झगड़े गई था। हम तो लड़ झगड़े ली ना, तो फिर वहीं रहब जहाँ लड़न झगड़न। नहीं है फिर मनई है, नहीं है। नहीं बाऊ, हमरे लड़ झगड़ ली था तो हमरे लोग के भाई मनावत था। बाद में कहा था दीदी काहे रिसियाई गई, अरे जाए दो भाई बहन के रिश्ता का उ करत थी, मना ले जात था, बड़ा ढंग है। अब देखो 3 साल भाई से अपने बोले नहीं है, और तुम जैसे हमरे हाथ में पकड़ के बहनी अब नहीं रिसियानी ना, ओके नहीं। वह तो ललका जीजी कही था, तो जाई हम जोगाई आई तो बाहर। ठीक है ललका जीजी, जा जोगाई दियो। का बोले, बूढ़ा के संदूकिया में धरबू की अपने ललका जीजी? अब भला भाई तू, बूढ़ा के संदूक में का करे धई दी, उनके भुलाए का आदत है, अपने में धरा। जाए बाबू पहिना, इनके नैहरों में ये दियत लियत हँ। हमरे लोग के ना दियत लियत हँ तो का करी? का रे अम्मा, अबकी तो बिगहा भर में टमाटर लगाए देवा गा है रे, खूब फरी, टमटरवे बेच दिया जाई एक ट्रक। अरे भैया, तुम टमटरवा के बात करत हो, हियाँ सोचत रहन भाटा बैठवाई दीत। का बोला, भाटो बहुत महंग बिकाई बा हियाँ। कुछ पगरवा वगरवा बाबू तहार मिला कि नाहीं? अभी महीनवा पूरा होई गए। जैसे बाबू मिला उला होत तो डड़ियौते बंकवा में से तो ना होत बेरहनिया छोड़ दीत भाटो के। का बोला, एक खेत भाटा के बेरहन छोड़ दी ना, अरे तो बोहरिया जान लो कुछ नहीं तो 200-400 के तो रोज बिकाई। देखो पिछले साल टमाटर भाटा दोनों खेती किहे रहन, कम से कम पचासन हजार रुपया बाबू यही दोनों से निकाल गए रहा सीजन में। अरे अम्मा, अब हम पगारे का तोसे बताई, जानत हे, हम यहाँ नाते नाई तोका कुछ बतावत रहन कि हमार महतारी बूढ़ पुरनिया ही, अब बताई दी, हेडक वेडक होई जा, खतम होई जा, तो हम बिना महतारी क होई जा। सोचित हम ही जतने जी अम्मा, उतने नीक है। ये अम्मा, महतारी हो सुता, त यह धरतिया पर जियत है जब तक ना, तब तक तनिको एहसास ऐसन नाई होत है कि हाँ, केउ है नाई। ऐसन लागत पूरी दुनिया हमार है। यही से अम्मा हम तोका बतावत नाई रहन। नाही बाबू, तो तू बताए दो हमें, इतना ना डराओ, अबहीं हम बहुत मजबूत और पोढ़ा है। तो अम्मा सुन, जब पोढ़ा है, हमरे कंपनिया मा आग लाग गए रहा। अब अम्मा जानत हे, अरे का बोले, बहुत नुकसान होई गए कुल रे, जतना कच्चा माल रहा सब वहीं जरी के पिघल के राख होई गए। अरे हमार बाबू, तू हमसे इतनी बड़ी बतिया छिपायो बच्चा, और तब तो मनइये मनइये वहीं जौन कमवा करत रहे रे बाबू। अरे अम्मा, वहीं कुल मरी मुराई गए आधा, निकरे के तब नहीं पाए, धुआं बेध के दमा घुट के मरी गए रही हम। अरे बपैया भैया रे बाबू रे, भले तहार जनवा बच्चा, हमारा बच्चा कंपनिया के अंदरवा नाई रहो, तब कहाँ तू रहो बाबू? अरे अम्मा, हम उहे बीड़ी पिए चला गए रहन। ई तो कहो दयु कोप कि हमें बीड़ी सिखाए दे रहे, जानो उहे बीड़िया सिखाए दीन तो बच गए, चला गए, उहे हम लियान रहन तलब लाग रहा पिए। हे ऊपर वाले, तहार लाख लाख शुक्र है, हमरे बच्चा के बीड़ी पिए भले सिखाए दे रहो, कम से कम इनका जनवा तो बच गए, डोली तो गए रहे वहां से। होई बाबू, रुपया पैसा बहुत आई जाई, बच गयो। उहे तो अम्मा, नहीं तो हम पगरवा पाई तो भला तोका ना बताइत। यही मारा तो हम वो खेतों पर यहाँ घुसुकिया है कि चलो खेतवे निहारी, यही से कुछ मिली। हाँ भैया, अच्छा लगा रहो बाबू ना, लगा रहो तब फिर अपन आगे ना होई तो अब बियवत किहो बाबू तो लगाई खेते बारी। हाँ अम्मा, हाँ, हाँ, अब तक घबरा ना, अगले महीने बियवत करब। अब लगा है ये फिर से कंपनी ठाड़ भा, और का हो, अब टाइम लागी, वर्कर आवे लागे नवा नवा। अब जे मर गए, जे मर गए, अब नवा तो आए। हाँ भैया, अभी कुल हम ना जानी, लेकिन अब इतना समझी थे कि हाँ, आए हुई हैं नवा नवा। अच्छा बच्चा, अब जात है घरे, चलबो तू कि अभी रहबो थोड़े देर खेतों में? तै जा ना अम्मा, तै जा, हम हो बाहर जाब, अभी डाँड़े तक घूम के अइबे। का करी, सोचत सोचत बैठ गए रहन। नहीं हमारा बच्चा, भरी जवानी में अभी कुल ना सोचो वचो, जौन भय तौन भय, भले तहार जान बचा। तो ठीक है अम्मा, हम अब टहर के आई थे खेतवा से। ठीक है बाबू, ठीक है। अबकी तो अम्मा से जान बचा, अबकिन दो बहनवा मार दिहन। चलाओ, हमरे मलकिन के बन के गटई चैन। सोची थे कि वो तो अपने नैहरे पाई गई सोने के चैन, तो ना होए छोटकी पतोहिया का एक ठो बनवाई दी। ए दखिनहिया, हे, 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 दखिनहिया, हे, हे, दखिनहिया, हे, अरे। हाँ, अम्मा। अरे, तनिक हियाँ, हियाँ, और इत्ते आ। लगाया हमरे। हाँ, अम्मा, का? कौनो ऐसन बात हो का, अम्मा? अरे, सुनो, सुनो। वो तो बड़कनो अपने नैहरे पाई गई सोने के चैन। उनका भाई लायक दीन वन है। तो हम तो कही थे कि तोरे ना आई है। तो ला, तोर बियवत कई दी। अच्छा है, अम्मा। अब अम्मा जनिहे सुनिहे तो ये कहियो उन्हें कति गढ़ाए दी, अम्मा कति ना आई। अरे वह कुल का टेंशन तू ना लियो, जानियो, वो पाई गई अपने नैहरे तो उनका बियवत होई गए। अब तहार बियवतिया नाई करब का? अब जान लो उनके तो हइये है, तोहरे होई जाए ठू। ठीक है अम्मा तब। ठीक है नाई, आओ चली चल बाजारे, चलो ही चौराहा पर की सोनरू से गढ़ाई दी। उन्हीं के यहाँ सदा हमरे सोना आया, बढ़िया सोना होत है। तो तू ही चली जाओ अम्मा, अम्मा रह दियो, अपने पसंद का लाई आयो। सोना वाला में कौन डिजाइन ही रखा है, जैसन लेबू पहन लिया। अरे नाही, काहे जैसन लगे तैसन पहन लेबू। अब नवा नवा जमाना, नवा मेर, चलो अपने मन का बिछ लियो, नई आँख है तहार। ठीक है अम्मा, तब आई थे, रुकी रहा, झोरवा ले आई। फटाक से आओ। हाँ, हाँ अम्मा। हाँ, वो अपने नैहरे पाई गई, अब उनके होई गए। अभी पतो हमार ऐसा रहा है, आखिर यहू तो सोचे है। वो गटई में 72 ठो पहिने, हाथे में पहिने, काने में पहिने, हमार पतोहिया एकरे बेचारी गटइयों में सुतारे उहर रुआल गुआल पहिने थी तब से। हाँ, चली लाई दी, दोनों जनी बराबर होई, हाँ? निके रही पहिने है बढ़िया पतुआ हम। उनहु पहिने, अनहु पहिने, दोनों जनी गटई में रहे। टोला मोहल्ला मेहरारू देखे कहीं, "हे, इनके दोनों पतोहिया के गटई में चैन है।" ये पतोहिया, हम तो कही था ना कि ना हो झोरवा में से निकाल के पहिन के साध ले। अरे हाँ, अब तो खरीदिन दिया है। अरे अम्मा, अब यहाँ रहिए, वहीं हम कहाँ साधी? चलो वहीं घरे साध लेब ना। अच्छा यार, ठीक है, कहा थे। हे अम्मा, वह कटहवा कुकुरा है रही हम। अरे हाँ, जब ओका ना कुछ हमरे लोग कहब तो हमरे लोग का कही। आज ना अम्मा कहूँ देखा थी, ना दखिनहिये देखा थी। ये दुई के दोनों जनी कहाँ चली गई? अरे अम्मा, कहाँ चली गई दोनों जनी दादा, इतने घरी भर घर सूना रहा? अरे चली गए रहन, यही दखिनहिया क दाँत पिरात रहा देखावे। कहिस अम्मा चली चलो, हम कहेन चलो। पूरी रतिया नाई सूती सका थी, पिरात रहा एकर। अच्छा, पूरी रतिया वो हमरा ही लगा सूती रही आज, पूछो चाहे। तब तो एको मिनट का, एको घड़ी नाई कही कि हमारा दाँत पिरात है। बलुक 2-3 बाजी बहरा उठी उठी गई हाँ, सिवाने वाने, फरियास होए। अरे उ दुख पीरा अंगई लेथी, केहू से कहे नाई जाती। तो कहूँ हम संसारवा भरे में डुग्गी पीटी था अम्मा, हमहूँ तो दुख पीरा अपन अंगई ली था, जाति के तुहे नाई बताए हमरे हाई भा है, कवन फायदा है? बताओ तो वैसा, ना बताओ तो वैसा, तो का करे बतइबे करो अंगई लियो। अरे काहे, तू बताओ तो तुहे नाई देखा सुना लइबे। तो ला देखी तो अम्मा, कौन कौन दवाई डॉक्टर दिहा है? अरे कब से तू डॉक्टरी पढ़ लिहो जौन जान जाबू कौन कौन दवाई दिहा है? अब दिहा है डॉक्टर जाना। बोल लियो। मने हमरे दादा डॉक्टर, हमरे आजी डॉक्टर, फिर हमार भाई बा कंपाउंडर बोला। अब हम दवाइये पढ़े नाई जनबे। हमरे नैहरवा आधा ज्यादा मने डॉक्टरिये में रहे। जात के हमरे बड़के बप्पा का पतोह डॉक्टराइन हुआ। अरे वह झोला छाप अंकी टंकी खोल खोल टू कठरी छका छका बेचत वही रोटे वोटे पहिया। हाँ, हाँ, तो कुछ भाई, तो का मने कहूँ, कहू का दवाइया देके ठिकवा नहीं पावत का? ठिकवा लेत सब है। संसारवा सरकारी डॉक्टरे बन के बैठ जाई का तोरे नजर में? जब ऐसा हो जाए तो पूरा दुनिया मने ये डॉक्टरे हुई जाए। तब का कहत हो कि पढ़े लग जा? अरे तो इतना जानी था कि पीरा का दवाई कैसन होता है। रहे दियो, अब बाहरे बाहरे ना निकाल, ना सिड़ाई जाई ओकर। अरे दादा, अरे बाप रे बाप, ई तो सोने के चैन हो। अरे हमारी मैया का दम, हमरे इतना वजन है, देखो झरवन झांकेन, कहूँ दवाई नजर ना आवत है। कहो अम्मा, ऐसे अगर छोड़ के ना देखी तो तू बतावती ना, ई केका कति लियो है? देखी अम्मा, इनका मन बढ़ाई, छोड़ के देख ली। अरे हम दवाइया देखे मारा कहन ला, अच्छा झांक के अपने देख लिया, मनाई देती। अम्मा का पता रहा है अम्मा, सोने का चैन दादा। अरे तो का भाई, तू अपने नैहरे पाए हो, तोहरे है, अब एकरे नाई रहा तो एकर ब्योंत कई दिहन, तोहरे तो है ये है, इहो पहिने, दोनों जनी पहिनो, दोनों जनी बराबर रहो। हमरे जय पतोही तय हम तय अखियाई थोड़ो ना करबे, हमरे लिए सब बराबर ही। हो देखो आई, ऐसा कैसा? मने नैहरे कवन जड़ती है दादा? हो देखो हम अपने नैहरे पाए बाटी, हमरे नैहरवा का सामानवा ससुरे के जड़ती में जोड़ जात है। हम कुल ना जानी था, यहाँ का जौन गढ़ाओ, तौन गढ़ाओ, हमरे नैहरे का अम्मा ना जोड़ो जेवर गहना, कि तोरे हई है तो उनके नायरा तो ना दे दिहन। ई कवन बात है भाई? यहाँ लाओ पहले झोरवा। अम्मा हो, ई डिजाइनिया बहुत नीक है। हमें दे दो, बड़ी चढ़ी हुई, हम पहनी वहनी, ओकरे बाद में छोटे होन का धीरे धीरे बनवाए दियो। जब पहले आ, पहले तेका देखे के चाहिए, तो बाद का हुआ। ई बताओ, पहले हमरे मर्दे पैदा करे रहे तो हमरे मर्दा फक्का है कि मन के? पहले जब पैदा होता तेका सिर पखिया जाता, तो वैसे जब पहले पैदा होता तेका पहले दई जात है, बाद वालन का बाद है। अरे हमार का मतलब है, तहार नैहरवा मजबूत है, तोहरे चाचो पित्ती दिया करत हाँ, तोहरे अड़ोसी पड़ोसी नैहरे दिया करत हाँ, घर ही में की पटीदार तुहाँ सोना गढ़ावा करत हाँ। तहार माई दादा भाई भौजाई अलगे लुटावत है तोहरे ऊपर, और एकर नैहर ओतना नाय मजबूत है तो एक ठो गढ़ाए दिहन इहू। ओ देखो कौन मेर बुद्धि लगाई, ऐसन बुद्धि ना लगाओ कि जल के भस्म हो जाओ, घर के बुझावे वाला ना रहे तुहाँ। कुछ ना जानी तब हमें बड़ी पतोहिन जुरता दे दे, जब पड़िया बेचो, दू ठो खसी बियान ही ओका बेचो, तब अपन गढ़ाए दियो उनका। हाँ नहीं तो हमें दियो। अरे हम छोटकी न्योरता बनवाए है तो दे देबे दियो यखा, जब तोहरे न्योरता नाई सोचे रहन, तोहरे न्योरता जब सोचब, तोहरे न्योरता बनवाए तो जौन जौन तोहरे न्योरता है तू ही मिली। हम अपने दिमाग में जौन जेकरे न्योरता सोच आए शुरू से तौन तेकर हुए। वका कती नहीं चिंता रहो, पानी के नाई ले जा। बेटवन पैदा करे ही तो बेटवन के जरिए तोहरे लोग आयु घर। तो ठीक है अम्मा, कहीं ना ये पड़लवा बेच दियो, दोनों खसिया जौन छड़िया बिहान में वो बेच दियो, का करी, लाई दियो, वनहु कती अभी हमरे नीक लाग गया है काम लिया। जौन नैहरे पाही नैहरे जोड़ती जोड़ा थी। हो दियो, खुई तो लइका चली गई बतिया बाती। लाई जाए तो होई, पैन डारे हो। का हो बताई। अच्छा रहे देना पतोहिया, जब पड़ेलवा बेचब दोनों खसियावा, तो सही बात है, तोका कती कढ़ाई दिया। अम्मा हो, हमें तो लागत है कुछ दाल मा काला है। हमहू के लागत है पतोहिया कुछ दाल मा काला है। वाह ले देखो जतनिया का आई गई फिर खड़ी भई बीच में। ए अम्मा कुछ बोले ना, नहीं सुन ली है। अरे काहे मने हम बहिर है अम्मा कुछ बोले ना सुन ली है। सुनियन कुछ दाल मा काला तोरे दुजनी कहा थी। आखिर का दलिया मा काला है? बताए दियो। जतो ई अक्काती सक्काती हो कि इनका भतरू खरीदत हाँ, तो अभी उनके कंपनी में आग लाग गए, जरी गए, जवन्नी नाय घर में आवे पाए, वो हम सोने चैन गढ़ा पाई हैं। तो हम नाय समझ पाई था कि जब नैहरे तहार बाप यहाँ आए रहे, तो टुकड़ों में सुतार उनके जूतो चप्पल ना आई रहा, टूटही चप्पल पहिन के आए रहे। और आज इतना औकात होई गए कि सोने चैन गढ़ावत हाँ। अच्छा ये अम्मा, ये बताओ कि जब तू ब्याह के आए रही हो, तो तू शुरू से पक्कवे में उतरी रही हो का दुल्हनिया बन के? अब तोहरे पक्कवा झलकत है, तो वैसे समो कुल बरोबर ना आए हुआ था। हमरे बप्पा चलो गरीब रहे, किसान मनई रहे, चवन्नी नाय बहरे से आवत रहा, खेतिए बारी से हमरे लोग का पालन पोसिन, बियाह गौन किन जौन आटा जूरा। तो आखिर मा धीरे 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 उनका लड़किया बाले बड़ा भए, दिल्ली बम्बई धई लिहिन, अंबानी कंपनी मालिक बन बन सेठाई गए। तो बहिनिया कति गढ़ा भरे का औकात नाई है। जेकर महतारी बाप जौन नाय दे पावत है, तौन बाद में ऐसे पटवत है धीरे धीरे, ऐसे होत है। अरे हाँ, तो होत तो है, लेकिन तहार वाला नाई हमें विश्वासवा परत है। वो काहे दादा, हम अपने माई कोखी नहीं पैदा भरे कि हमार बाप हमें पालिन नहीं। ओकर बात नाई है, तोहरे नैहरे बहुत घोर गरीबी रहा, जानी उ छपरवे में रहत रहे तोहरे लोग। ऐसे का अम्मा, कै दाईं कही दिना बरोबर नाहीं होत। तू हियाँ पियइ का आए रहिउ, का लाए रहिउ, अपने सोचो। तो तू नहीं राजा राजा थियो, तो समैया कुल बरोबर नाहीं होत। अब आजू के तारीख से हम सुनी ना कुछ दाल मा काला है। हम अपने मरद के कमाई का चवन्नी नाहीं जानित। हाँ, वो देखो, हमार बुराई होत है। हमें तो लागत है ना अम्मा कि ये पैसवा झटकत ही अपने मर्दू से। उनसे मांग मांग कहि देत होइहैं, ऐसे हम गढ़ाई, वैसे जा कहि देबे सास ससुर से कि ये दिहिन, वही दिहिन। हाँ, सोचत ही बहाना ससुरिया खुश रहे। मने देखत हूँ दोनों हाथे पैसा हलवारत है तो कहाँ जाई पैसवा? तो मेहररुआ वाली सभाई करत है। वह तो हमहू सोची था, घर मा एको चवन्नी नाहीं लगावत है। मने गएन खेतवा करिया, हुआँ बैठा रहा, हम कह दिए, "बाबू, हई टमटरवा अमटरवा देख, एत्ता तत्ता होई गए। पर साल केतना टमाटर बोए रहन, बैगनवो बोए रहन, तनी बैगनवो बेरहनवे भरे पैसवा कुछ देते, तो बवाए देते, आधे बीघा भटवा बवाए देते, तो बहुत होई जात, फिन बिकात एसो।" तो कहत है, "अम्मा, हम खुदे चिंता न है, हमरे कंपनिया में आग लाग गए, यह टमटरवे हमहू देखित है कि परसलिया ट्रक ट्रक बेच गए रहा, एसो बेच उठी। और अम्मा का करी, बेरहनिया पैसवा लाओ भरे, नाहीं तोका जुरते दीत।" जब घर मा चवन्नी ना खर्चा करे पावे मर्दे, हाँ, तो जान लेवा, मेहररुआ की सरब नाचत। कुछ ना लगा इस घर मा कब्बो, हमरे लोग चाहे मरी चाहे जी, कौनो व्यवस्था ना है हमरे लोग का किहिस। हाँ, तो गढ़ावत नाहीं, हाँ, देखत ही नाहीं है यू। अच्छा, चलो चुपाई मार के अपन काम धाम देखो, गढ़ावत ही गढ़ावे दे, वही रही जाई। अरे वाह, का हो मोबाइल ये निहारत है, का बात है? अरे, यह जौन पीएफवा कटत नाहीं रहा, वो बोनस बन के तैयार भा है। कुल 1.5 लाख रुपया इकट्ठा होइ गा है। अरे वाह, हे, हम तो कही था ना, ये 1.5 लखवा फिर कहूँ अच्छे काम मा लगाई दियो, जाने हो? अरे यार, तब की तोहरे गटई चैन बनवाए दिहन, अब की अम्मा दे दिए दियो। कब्बो कुछ कमाए धमा के यार, महतरियो खाते धरे के चाही। अम्मा कमी है का, जौन अम्मा खाते धरबो? आज अम्मा खाते जब कमियावा होत तो हम नाहीं रोकित, जब नाहीं कोनो कमी है तब का अम्मा खाते धरबो? मेहररुआ का है, 1 रुपया हम कमात हई? तुहसे हमार बियाह गौन होई गए, चवन्नी हम नाहीं कमाइत है, तो तुहे अपनो मेहरारू लड़का सोचे के कि नाहीं सोचे के? अम्मा अम्मा करे हो, तू ही ठेका लिया हो, और उनके पूत नाहीं है जे अम्मा के बारे में सोचा, तू ही बड़ा सोचैया हो। अरे नाहीं, जैसे हमार कहे के मतलब है, 1.5 लाख रुपया महीना छापित है, हर चौथे महीना 6 लाख रुपया झारत है, सलियम 12 बैठत है, तो यार लाख महतारी बाप धरे हुआ, तब वो हथवा धरे के चाही। उनहू पैदा हम्मा करे ही, उनहू जेरा जुड़ा के यार देखो, मार लइका मेहरारू छोड़ के हमरे हाथे धरत है। हाँ, यो महतारी का आगे मेहरारू दुश्मन जानो। अरे ना, हमार कहे के मतलब है कि ई खुश होई है कि मने देखो हमहू कुछ जानत है, पैदा करे रहन और का। सुनो, लिहो दिहो, थोर बहुत हम नाहीं रोकब, लेकिन हमार हार बाऊ बनवाए दियो। हार बनवाए दी? अरे अभी हम सोने के चैन बनवाए ना तुम्हें यार, का करबू तू कुल? अच्छा, मने घर में सबके है, हमरे गटई में नाहीं रहत, अब तू सोचते हो नाहीं तनिको। मेहरारू के हार बनवाए देबो, कहूँ मेहरारू चार महीने पहिने रही तो ना होई कि हाँ चलो देखो, मर्दा कमात है तो मेहरारुआ पहिने ही। हम अपने ससुर के नाक नाहीं कटैबे। ए, कान की अब सोना चानी लिया सथा तू हूँ है। पहले देखो सोना चानी पहिन पहिन केतना मेहरारू देखाए परत रही, अब क्यों कुछ पहिनते नहीं। सभे धरे रहत ही इससे, जाने हो, बनवा, बनवा। तू हमार हरवा लाई दियो, हमार बेवतिया कह दियो, कल का बांट बकरा होई तब उनकरो पहिन पहिन मटकी हमरे रहबे नहीं करी। तब 1.5 लाख के पीएफ में का उतार होई जाई, बोनस मिला है। अरे हाय दे, छूछे पतरे बन जाए काम भरे। कवन कही 9 लाख हार कही था गढ़ावे का, कि 9 लाख का जबर के गढ़ाई दियो। छूछे पतरे हल्लुके सल्लुके से काम चलाई ले, काहे तू परेशान हो? जानत हो आज घड़ी के नाई, लेकिन काल का यह कामे आई। आज तहार नौकरी है, कल का नाई रही तो ये कुल बढ़ोतरी हम कामे आई। तब ठीक है बाबू, चलो बनवा लियो, और काव कही। लेकिन तो अम्मा कही अब की पगरवा ना आए दियो भैया, तो काव कहा? अरे वो हमरे ऊपर थोप दियो, हम निपट लेब जानियो। सुनो अब की तू कह दियो हमारे जैसे कंपनियां ठाड़ है, तैसे चोरी होई गए। ठीक है, अच्छा। हाँ, अब की वैसे कुल बहाना मार के कैसे घुसकाओ तो देखा जाए, हमार बन जाए। चलो अच्छा ठीक है, जाओ एक कप चाय ले आओ, चली ड्यूटी। सुनो, हम चहिया लेके आए थे, लेकिन हम फिर नैहरवे बहाना मारा, जाने हो, नैहरवे बहाना मारबे, अपने भाई लगे फोन कर देब नैहरे कि भैया हो, अब की हार खरीद के तू लायो देवे, और नहीं कि तो अपने बड़के पप्पा के बेटउआ कह देवे लाद दे जाइए। यार, अब इतना उल्टा जमाना ना आई है, जितना तू जानती हो, जितना उल्लू बनाए ले जात हो अम्मा हमरे। मने चाचा पित्ती किए दिया था सोना हो, इतना हुस्सा का स्वधर हुआ था, तो चाचा पित्ती ना आई दिया था। बहुत, बहुत अमीर के देखा है। अरे तो तू जानत हो, हम जाब दई आई बा पैसवा, ओकरे बाद कह दिया भाई कि तू देबो अपने हाथे आई का, तो हमारा नाव होई कि देखो इनका चाचो पित्ती दिया था ना। पैसा वाले मेहरारू होई, तू नहीं आई था। और जानत हो, तोरे अम्मा उम्मा खुश रही हैं हमरे ऊपर मने। और नहीं तो तुहा माजी था, सैती था, बनाई था, खवाई था, इतना इतना करी था, तो हमरो कुछ होता कि नहीं हक्का? अरे अच्छा ठीक है, लई लो ना, तुम्हार मेहरारू हो, तुम मांगो तो तुम्हारा दे पैसा रुपया, हम दे दी था, जौन मना कही तौन तू करो, ठीक? हाँ, हाँ, ठीक है, लेकिन अपने महतारी ना कुछ बतायो। नसीब एक तो चघड़ रहा भाई कि हम पैसा वाला भतार। अम्मा पाए लागी। अरे, कहाँ ही बहिनी हमरे? अरे, आओ, आओ, भैया। तनिक, तनिक चीन्ही थे बाबू, सुतारे चीन्ही नाई हो। अरे अम्मा, ये सब भुलाई गई, ललका जीजी चाचन बेटावा हुआ। हे हाँ, अब सुधिया भाई। आओ भैया, बैठो। बैठब नाई अम्मा, बड़े जल्दी में हई, बहिनी गोहराई दियो, और ये मन का सामान ला हई। कैसा सामान हो भैया? हले, अच्छा, बैठ गए, बैठ के बताई था। यही बैगवा मा हार है। हमार बियाहवा जब तय भय रहा, तो पिताजी हमरे कहिन कि कुछ गरुअर नियगचार बिटिया क बनत है। अरे तो भैया, कौन कही तोरे माई कोखी भरे तोहार सग्गा बहिन हुआ? ऐसो कहूँ हुआ था चाचो पित्ती से दादा, ये तो हम बहुत देखन निभाए वालन का, लेकिन नाहीं देखन गढ़ा गढ़ाई दिया। अरे हमरे घर में चलत है, हमरे घर में चलत है, चाचो पित्ती गढ़ा गढ़ा दिया था। अभी देखो, यह बहिन दमाद के दीत है, और जितना घर मा बहिन बिटिया ही, सबके मर्द के दिया जात है, कुल दमादन का। हाय रे अम्मा, जमाना बड़ा उल्टा पलटा है। मने बताओ, घर मा जितना दमाद है, गढ़ाए पइहैं सबका संती। हाँ, सोचो ई। आ दादा, होई जौन न कराए दे तौन आपका पतवा। हई लिया, जब पकड़ा जाए, हम जल्दी में हई। या भैया, तो पकड़ी का, तोहरे बहिनी गोहराई दी, थोनी दे दियो। या ललकी पतोहिया, ललकी पतोहिया रे, ललकी पतोहिया रे, या रे, तोरे चाचा के बेटवा आया है। ए, और भैया? हई बहिनी, लियो पकड़ो हार ना। हलो, हमार बिहवा भय रहा तो नेगचरवा ना दे मिला रहा, तो वे पिताजी कहिन कि जाओ दई आओ बिटिया दमाद के। अच्छा भैया, आई थे। तो पनियो धानी पियो, लाई थे। नाही, पानी धानी ना पीबा, अभी रहिए मामा, जाए का थोड़ी देर बैंक में काम है, बैंक बंद हो जाई बहिनी, आधा घंटा समय है। अरे तो भैया, हमरे दोरो पा हो, ऐसे मुँह नहीं जुठरबो, चला जाबो। हाँ, हम जाई चाह बना लाई, पी ले तो जाए। नाही, अब दूसरे घरी पी लेबे, देर हो जाई, बैंकवा बंद हो जाई, कौन फायदा, कमवा ना हो पाई। अच्छा तो जाओ भैया। देखी मामा, हमरे चाचा सोने क हार भेजवाइन। का बोले, जब हमरे ई भाई बियाह तय भय रहा तो बहुत अच्छे घरे, तो हमरे चाचा का इतने अच्छे घरे के रिश्ता, इतना फुलदार दहेज मिला, तो काहे ना दान पुण्य कइ दी। जनो तोहरे नैहरे मनई बहुत अच्छा, सोनवे लुटावत हूँ। हाँ अम्मा। अच्छा अम्मा, जाए जतनी आए आई। अरे तो ला देख ली हरवा। ए अम्मा, फुर्सत में अच्छे से बैठ के देखाई बा। जाए वैसे कुल कमौ निपटा ली हाली से तब। देखियो, एकरे नैहर मनई कितना, अरे बाऊ, कुल बहुत दिलदार हैं। सोना से कम का तो बात नाहीं होत एकरे नैहरे, देखत हियो, सोनवा दियत हैं उठाए उठाए, जब जब बियाह गौन परत है। पूरा अम्मा, ललका जीजी नैहर बड़ा मजबूत है। वह तो। अरे, अब जब हियाँ तक देवे आई गए, तो अब सही है, ये है। हाँ, ये तो ललकी पतोहिया फोनवा हो बाजत है। कुर्सी पहिया धई के चली गए। लाओ उठाई, बोलब ना यार से। वार से मनैया बोली तो ओकर बोलिया सुनब। देखी के होए एकरे फोन करत है। बोलब तो ना, ऐसे उठा चुपाई मारे रहब। सुनी देखी। Hello, hello, hello. हाँ, बहिनी। हेलो। अरे ललका बहिनी, अरे उठाए हू फोनवा, मीटरवा चलत हो, बोलत काहे नाई हू? हाँ, हाँ, अब नाई बोलबू, नाई बोलबू। लाख हार दई गयन ना, अब का करे तू बोलबू? मने हम पेट्रोल इतना खर्चा किहन, फोन पे तू पैसा मार के वत्ते भई मोबाइल में, 1.5 लाख के तहार हार खरीद के तोहरे घरे पहुँचाए दिहन, और पेट्रोलो के दाम तू नाई डारू मोबाइल में। हेलो, हेलो, जानी था तोहरे मुँहे करिखा लागत, तू हरियन से सुनत हू, हरियन से बोलत नाई हू। तू ही कहे रही हू कि भैया तू ही चला आओ, कह दे बड़के बप्पा हमरे दिहिन है, बेटवे बिहवा भय रहा, दे नाई पाए रहे, तो अब से भेजवाइन है हरवा। तोहरे कहे के नाते हम तोहरे ससुरे आए के, तोहरे सास वास देवरान ओरान वहीं बैठी रही, झूठो बोलन है, और तौन तू हजारों खान रुपया मेहनताना नाई डार दिहू, उतने दूर तक आयन, मुँह सुखाए के कहूँ, एक रोरी मीठा खा के पानी नाई पियन होटल में। और उहर से 1.5 लाख रुपया फोन पे मराए रहू तू मोबाइली से, तौन हम गए न सोनारे के यहाँ, वहूँ तेल खर्चा के तोहार हार खरीदन है। कम से कम बहिनी 1000-2000 डार दो हमरे खतवा मा, तोहरे घर तक उतने दूरे तक आयन वायन। अरे भाई होई, पैसा वाले मेहरारू हो। हाँ, काटन तो। अरे बाप रे बाप, सही बात है, कुछ दाल मा काला रहा। ऐसा नाई चाचा पित्ती सोना बांटत चलत हैं, ये आपन लोगा लोटत रही हमसे, और कोनो करम लाग नाई, तब ऐसे हमार दिल जीती हैं। या ललकनी, ललकनी रे, ललकी पतोहियो, हिया आ रे। ए बेटउआ, बेटउआ। ये का अम्मा, ये हमार फोनवा तुहें कैसे मिल गए? का बोला है रे अम्मा? अरे जनबो अब्बा का बोला है, तोहार फोनवा हम्मा कैसे मिल गए? ये अपने कुर्सी पे धइ के भुला के चली गई, टू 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 बाजा तो उठान, तोहरे नैहरे से तोहरे जौन चाचा रहे सगा लक्कू, उनका बेटवा फोन करे रहे, कहा था, "या बहिनी, जौन 1.5 लाख फोन पे या मारे रहू, हरवा खरीद के लइके आया, कह दिया हमार बियाहवा भा तो हमरे पापा नाई दे पारे तो लाही दिया है।" उन्हीं फोन करे रहे। अब का हउआ होई गयू, उठायन तोहरे चाचा के लड़िका फोन, अब काने के लगे लगाए के पहले बोलन नाई कुछ, वो कुल बक्कत गए, हम सुनत गए। जब सुन लिहन तब काट दिहन। अरे जातियो नहीं खतवा में 1000-2000 डारी आओ, पैसा वाले के मेहरारू हो, मांगत रहे मेहनताना, कहीं ना हरवा खरीदा गयन, वहाँ पेट्रोल खर्चा भय, देवे आयन, वहाँ खर्चा भय, राहिम बहनी होटल में कहूँ पानी नाई पियन, कुल जोड़ बटोरे दियो जाओ। तब तो हे दहिजरू कहा था कि हमरे कंपनी में आग लाग गए, एक दाई कहीं चोरी होई गए। अब का हुआ बनी हो? अरे हटो, अब का करिए जब कुल जानी नहीं। हे अम्मा, ये तोहरे गोड़े गिर गई, तू ही भर जानो और कहूँ ना बतायो अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होई गई अम्मा, माफ कर दो अम्मा। हम सोचत रहनी कि हमार मान जान या घर मा ज्यादा रहे, यही नाते हम अम्मा अपने नैहरे से अपने मतारी का, भाई का, चाचा पित्ती का सब का कहे है कि तोरे लोग हम पैसा दे दियल करी, उल्टे हमें दियल करो, हम बटुअरे रही था अम्मा, ये जौन इतना अंधा धुंध कमात अपने लगे धरे रही था, ले जाए के दे दिया था, नैहरो तो सब दिया था। नैहरो मनइयन से कह दिया था कि हेलो, ये दे दियो तो तोरे लोग का ना होई, हुआँ हमार बुढ़िया खुश रही। अम्मा हो, मनहीं हमसे माँगा करत ही, का करी, अब कमाए वाला होई, मेहरारू का आगे सभा हारा रहत है, दइ दियल करी थे हिसाब, काहे नहीं कि मर्द हिसाब नाहीं लेता मेहरारू का, यही नाते का करी, अब जब देख परत है। अरे तो दहिजरू एतना नाहीं कह सकत हो कि एतना दिहे रहन तो कहाँ भाई का करी? अम्मा, काहे नहीं कि हमार जितना हमरे कुल हई घर मा, हमरे कुल रिश्तेदार उश्तेदार केहू का मर्द हिसाब नाहीं लेता, तो हमहूँ कुल का रही था कि हमहूँ नाहीं लेब हिसाब। का हमरे गोड़वा में घहरानी हो? भतारे कमाई पहिनो ओढ़ो, तो का उल्टे नैहरवो से लेवावत देवावत हिउ, चमकत हिउ, हाँ? ई का भा दादा, का गोड़े गिरी? अम्मा पहिले माफ कइ दियो, तो दखिनहियो जानि जाए परल। अरे काहे? अबहीं तो तोहरे घर मा नैहरे और जनी हई बियाह का, और है सफाई। तब तो जानो यह हिसाबन हमरे बेटउआ माला माल होइ जाई, ओकरे दसों अंगुरिया मा अंगूठी रही सोने का, और गटइया मा 72 माला। अरे अम्मा, हमरे का रही, हम का पाई था? अरे काहे, जौन इनके तौन तहार, जौन तहार तौन इनके। अच्छा तो यह बात है, अब आए ऊँट पहाड़ के नीचे, वो हमरे लोग का मालूम है। जाओ, हमरे गोड़े ना गिरो। भतार कमात है मुजक्कर हो, खुले आम पहिनो खरीद के, अगर करिया जा हुए, हम कहूँ रोक दिया का हमसे चोरी पहिने थी? अम्मा, अब से आगे पगार तोका दियब। अम्मा, अब ऐसन काम ना करबे बस। दहिजरा के पूते हमरे नैहरे क मनई बड़ा हरामी है, फोन कइ दी।